छू। अरे तुहू आज कुछ कम नाई लागत हो कल्लू। अच्छा फुलगेना, एक बात बताओ, हमार कपड़वा कैसन लागत है तुम्हें? बहुत बढ़िया कल्लू, बहुत गजब लागत है। यही कुल मेरवा तो तुहे कहत रहन हम कि सियाई लियो कपड़वा, जब तू मिले जात रहो हमसे पहले। अरे फुलगेना, ई कुल सिया के धरे रहन हम कि जब तुहे लइके आइब, जब दोनों जने संगरी रहा जाई तो पहिरा जाई, मोटरसाइकिल पे बैठ के घूमा जाई। का मोटरसाइकिल पे बैठ के घुमइबो? मम्मी अबही गुस्सा हईन, अबही हमें पतोहिए नाई आपन मानत ही। अरे फुलगेना, तू चिंता काहे लियत हो? टेंशन ना लियो तनिको, हम हैं ना। आ तुमसे खनवा का करे बनवाए हन? ई करती मेर मेर कब्बे बना के खियइबो, मम्मी, बड़की अम्मा, बड़के बप्पा सब खुश होइ जइहैं। अच्छा, काव काव बनायो और काव काव बाकी है? जाई हम बोला लाई सबका खाए खातिर। कुल होइ गया है कल्लू, गोझिया, गुलगुला, पूड़ी, सब्जी, खीर, चावल, कुल होइ गया है, कुछ चीज नहीं बाकी है अब। ठीक है फुलगेना, तू बैठो, 5 मिनट इंतजार करो, हम जाई थे सबके बोला के लेके आई थे। लेकिन हमें बहुत डर लागत है, अपने मन से बनवायो हो खनवा, मम्मी कहूँ गुस्साए ना। अरे फुलगेना, कहिया तुहे लेके चला आयन बियाह कइके, तब तो मम्मी गुस्सा कुछ कही नहीं पाइन, आज गुस्सा काव करिहैं? तबो कल्लू डर तो लगता है। अरे डार्लिंग, मैं तुम्हारे साथ हूँ, तुम्हें चिंता लेने की कोई जरूरत नहीं है। अरे कल्लू, तोरे ई बतिया पे हम फिदा भए रहन, बस तू ऐसे हमारे साथ दियत रहो हमेशा। अरे हम तुम्हारे साथ हैं जानेमन, चिंता लेने की कोई बात नहीं है। अच्छा फुलगेना, यही बतिया पे एक ठो शायरी याद होइ गया, सुनाई का? हाँ हाँ कल्लू, सुनाओ। चाहे पूछ लो सुबह से या शाम से। अरे वाह वाह कल्लू, और अगवा कैसे है? चाहे पूछ लो सुबह से या शाम से, ये धड़कनें चलती हैं बस तुम्हारे नाम से। अरे कल्लू, बहुत नीक शायरी बोलेउ तू, कहाँ एक एक शायरी रखे रहत हो? का कही फुलगेना, तुम्हें छोड़ के तो हमें एको पलक जान नहीं मन कहत कहूँ। ये मना कहत है तोहरे लगे ही बैठा रही हरदम। मना तो हमरो नाई तुमसे दूर रह कहत है, ई खरती तो सदियस पहले में भाग आयन। अब जाओ कल्लू, मम्मी का बड़की अम्मा कहिया सबका बुला के लाओ खाए खरती। ठीक है फुलगेना, तू निकालो खाना, हम 5 मिनट में बुला के लेके आए थे सबका। बियाह कई के आए हुए तो बूढ़ा हमरे चूल्ह के रसम करवौती हमसे, भाग के चली आयन, सोच विचार नाई पायन। अब कहूँ कल्लू हमारे साथ न दिए तो हम कहाँ जाब? का रे कलुआ, का बोला के लेके आए है? अरे बड़की अम्मा देखो, फुलगेना से आज हम पहली रसोई खाना बनवाए हैं। अरे कलुआ, तै अपने मन के ही कुल काव करवावत है? अबही ते कलिए लेके आए है, अब आज एका कुल करवावे बिना तोका कौन जरूरी रहा? भगा के लेके आए हो, अबही गांव भर में केउ नाई जानत है, और एका कुल पूड़ी पकौड़ी छनुआवत है, हम वहाँ के गई हुई, अब टोला पड़ोसी मनई जान जइहैं कि इनके काव बनत है, के बनावत है। कलिए कहन है कि अबही 10-12 दिन तोरे घर में से निकरो ना, दोनों मिला घर ही में रहो। लेकिन तोका कुल अपने मनही करेक है। अबही तक हमरे खाना बनाए लियत रहन, आज नाई हमरे खाना बनाए पाई, तो कौन जरूरी रहा तुम्हें खाना बनवावे का? अरे बड़की अम्मा, कब तक बनइबो? जब आई ही तो खाना नाई बनइहैं, का करिहैं सब यार घर में बैठ के? ई खरती तो हम पहले लेके चला आए कि बड़की अम्मा, मम्मी हमरे छुट्टी पाई जइहैं खाना वाना बनावे से। का करेठवा का कैसे समझाई? का हुआ बड़की जीजी, अब की कौन तमाशा करे है करेठवा? ये देखती नहीं देखी ना, देख लियो समनवे बाय कुल। देखत ही खाना पानी कुल बनवाए है फुलगेनवा से। बताओ ले दादा, ई कुल बियाहे के बाद रसम हुअत है, ई आजे कुल कई के बैठा है अपने। अरे मम्मी, अब कई दाई बियाह करवइबो हमार? हम बियाह कई के लेके आए हैं फुलगेना का। देखत ही दखिनहा, अबही कहे हैं 10-12 दिन तोरे दुनो मिला बाहरे निकरेउ ना। फुलगेनवा के महतरियो से बातचीत कई लिया जात फोने महिया, और राय बाट कई लिया जात। एक दिन लई जावा जात फुलगेनवा के ओकरे घरे कई के, और फिर वहाँ से विदाई करवाए लावा जात। तो सभे अबही जानत ना है कि बियाह दिना धरा है कि नाई धरा है। तो जे सभे जान जात कि हाँ बियाह ही दिना रहा, दुल्हनियो आई जात घरे और इज्जतियो रही जात। जौन सर सामान मिले के रहा उहो मिल जात, दहेजो मिल जात पूरा, ओकरे बाद महिया बर बहना मिल जात गाँव में बटावे खरती। ओकरे का जानी कौन भूत चढ़ा है, कुछ नाई समझ में आवत है, अपने वाली करे है। अच्छा मम्मी और बड़की अम्मा, ई बताओ तोहरे सबके भूख लाग है कि नाई लाग है? लाग हो तो चलो खाओ आराम से। भूख लागे लायक तू कमवे करे है, भूख लागी हमरन के, सजवे से कोई ना धसा नाई है। सुनो भैया कल्लू, तू बनवाए है और तू जाओ खाओ, तोहरे दुई परानी खाई लियो, और हमरे सब बनाए के खाई लियो। अबही हमरे इनके हाथे के बनावा नाई खाब, भाग बिगड़ के आई है। बियाह के लेके आए हुए तब बनौती तो खाइत। अब गलती तो कई दिया ना बड़की अम्मा, लेकिन बड़की अम्मा कुल हुए तो खनवा इतना बढ़िया फुलगेनवा बनावत ही कि अंगुरिया चटबो ऐसे। आ तुहे गोझिया गुलगुला कुल बहुत नीक लागत रहा, ई खरती बनवाए ना बड़की अम्मा, कहे ना कि हमरे बड़की अम्मा का यही नीक लागत है, यही चीज बनवायो। तो बड़की अम्मा हमें चाहे जौन कहो, हमरे फुलगेनवा का दिला ना तोड़ो, खाई लियो तोहरे सब। मारो पीटो गरियाओ हमें चाहे जितना, लेकिन हमरे फुलगेना का कुछ ना कहो। सही कहा था बड़की जीजी कलुआ, अब भगा के लाए हुए और चाहे बियाह के आए हुए, अब पतोहिए कही जाई, घर में हई तो उहे बनाई बनाई खाए के परबे करी। इतना कुल मेर का बनाए है, खाई लियो और सोचो विचारो ना कुछ। सही कहा थी ललकी, खनवा से कौन गुस्सा है, मेर मेर के कुल चीज बनाए ही, लाओ खाई लिए पहले, तब देखा जाई। ई तो बतिया ठीक है ललका कि पतुआ घर में रहती तो खाना पीना बनावत ही, लेकिन बियाह तक रुके होते दोनों जने, बियाह के लावा जात तो मैं सब करवावा जात रसम कुल चीज का, कुल बतावा जात कि ऐसन कैलियो वैसन कैलियो। अब अपने मन के कुल बना के धरी है, ना ढंग हुआ तब का करती? अरे बड़की अम्मा, यही खरती तो हम फुलगेनवा के संगरी नाई छोड़न। कुल चीज के ढंगा देखत रहन, मेर मेर का बनावत रही, खियावत रही हम जब जात रहन हम एकरे घरा। करे ठाऊ, लल्लान रहते रहो, खाए पिए खरती पहुँच जात रहो रोज। अच्छा छोड़ो दखिनहा कुल बात, खाए पिए के जून है, चलो खाए पी लियो। जा रे कलुआ, अपने बड़के बप्पो को बुलाए ला, पहले वह खाए तो हमरे सब खाई।